कहाँ जाती हैं हो ई तीनों थरिया वरिया लई? हाँ, मैं जानती हूँ कहाँ जा रही हैं ये लोग। मैं टीवी सीरियल में देखी हूँ, ऐसे चांद देखते हैं, फिर अपने पति का थोबड़ा देखते हैं, थोबड़ा। उ कुल तो ठीक ही बाटे, बूढ़ा जाती हैं, लाल लाल साड़ी पहिने हैं, लाल लाल। हाँ, अइसन लागत है कि माजी आज चमकत हैं, चमकत। वैसे ये तो ठीक है, मम्मी जी चमक रही हैं, लेकिन पापा जी को नहीं देखी मैं जब से यहाँ आई हूँ। वो हैं भी या भगवान को प्यारे हो गए? ए दीदी, शुभ शुभ बोल, शुभ शुभ। ई हमार परिवार होई, जाने। ए सासू अम्मा, सासू अम्मा, एक ठो गीत गाई दिया सासू अम्मा। हाँ सासू अम्मा, हमरे सलोनिया के पापा गौवा नाई हैं, त तनिक नीक का गीत गाई दिया सासू अम्मा, ओनहु के मिलाई जुलाई वाला। वाह, क्या बात है, मम्मी जी गाना गाने जा रही हैं। हाँ, हमहू के लागत है, माँ जी बहुत नीक का गाना गई हैं। अलिया पतोहिया हमरे गीत उत तो नाई आवत, लेकिन गाई दी था तन्हन के इच्छा पे। हाँ? हाथों में पूजा की थाली। वाह मम्मी जी वाह, तुमको गीत नहीं आता, तुम लोकप्रिय गीत गा रही हो, सबको ये गीत पता है। ते चुप रहबे तनी भर रे दीदी, हमरे माँ जी के मुँह से केतना नीक लागत है ये गीतिया। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। हो चांद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी, दासी से बन जाऊं रानी। तेरे हाथ से पीकर पानी, दासी से बन जाऊं रानी। आज की रात मांगे जो वो पा जाए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। हाँ, घर आई जा सलोनी के पापा, तोहर देश बुलाए रे। बैठाए चुनाए के कस गीत गाई है निकलवा के। तनिक हमरा पूछा जाए कैसे पूजा कई जाती है, हमरो करा जावा जाए रे दीदी। माँ जी प्रणाम। मम्मी जी नमस्ते। अरे दूनो पतोहिया, तोहन का मालूम नाई रहा रे कि रहियन दुइ ठे बिलार ठाड़ी है हमन का राह काटे खरती? हाँ? वह करिया बिलार है पुरायट वाली। मम्मी जी, आप का बोलती हैं? ओ मम्मी जी, हम लोग तुमको बिल्ली दिख रही है, बिल्ली। मम्मी जी, आप बिल्ली की माँ जी हो, माँ जी, यानी कि बिल्ली की बड़ी बिल्ली। हमें बिल्ली बोलबो तो तोहरे लगन के चियाचा पकड़ पकड़ काट लिए भाई, काट। जानी जायो, बिल्ली ना, हम वही शेरनी होई, शेरनी अपने घर का है। हमें पचिरा तो बिल्कुल ही ना पसंद बाटे। राह में की हटी जाना, तोहरे लगन का कच्चा चबाई जाबे। हाँ? ओ मम्मी जी, आप बता दो, ये क्या करने जा रही हो मम्मी जी? कुछ काम वाम है क्या? ऐसा क्या करते हैं सब? भतारी काटो, बियाह कैलियो हमरे बेटवा पे, बियाह कैलियो, अभी तुम्हें यह नहीं मालूम कि परछ पूज कैसे जाती है, हाँ? आगी आग उगले आ बाटू हमरे सामने, चली जाना, चियाचा दबाई दिया। अगर हमरे सास के मुँह चार गारी नहीं सुने चाहती हो ना, तो दुई का दोनों बहिन यहाँ से कंटी कंटी मारे लिया, कल्टी मार लियो, जानियो। और हाँ, इंग्लिश तो झाँक्यो ना, काहे कि तोहरे लगन के इंग्लिश अपना गोड़ा के नीचे रखी के हम कुचल दिया भाई कुछ। हे दीदी लोगे, हे अम्मा जी, काहे ऐसन गुस्सा करती हो? इतने तो पूछे हन कैसे पूजा पाठ कई जात है, हमहू बताई देती तो हमहू करते हैं। हाँ, हमहू तो अपने सैया के उम्र लंबा करे खाए। हमरिया काने माई कुल शब्द नाई पड़े के चाही। तोहरे लोगन के सैया जे होई होई, हमारी बेटवा नाई है। हमरे बेटवा के ना पहिले से मेहरारू है, मेहरारू। मम्मी जी, झूठ बोलकर तुम अपने बेटवा का पीछा छुड़ाना चाहती हो हम लोगों से, ऐसा होगा नहीं। हे महतारी, ऐसन काहे बोलती हो? तोहारी बेटवा हुआ तो हमन के जौन हुआ मनसेधू हुआ, नीक हुआ चाहे बेकार हुआ, हमरे दोनों बहिनी का हुआ। यहाँ आजकल के जमाना में एक बीवी बच्चा तक के संभारी ना पावत, हमारी कैसा वीरेंद्र भैया तीन तीन बीवी संभारी हैं। अच्छा, हमरा दखिनाही का मालूम चली कि तीना जनी के आँखे के नीचे का पड़ी जाई जीजी, गड्ढा हो जाई हो करिया करिया। अरे जीजी, अखिया फूटी ना जाए तो ताज्जुब के नाई। जा हो जा, तोहरा दोनों जनी में की, लेकिन एक्का जनी करवा चौथ का पूजा कर सकती हो, डिसाइड कर लो जा। लेकिन हमन का इहो देखे का पूजवा करत कैसे हैं। हट रे नट्टिनिया, हट, हमें जाई दे। नट्टिन कहूँ का पूजा करी, हमरे बेटवा के लिए व्रत रखी हैं, ठूस लिया है सुबेरे सुबेरे या खाची भर, और कुछ करे चाहती हैं हो। आ जाए दे सासू अम्मा, एनर्जी ना लो सकरन के लगन के पीछे, हाँ नहीं तो। चांद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। चांद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। अब आया मेरे समझ में, आखिरकार ये पूजा होती कैसे? समझ में तो हमहू के आई गा बाटे। मतलब कि पहिले चांद के देखे के है, फिर पति के थोबड़ा देखे के है। अब तो कुछ ना कुछ करे के परी, दीदी से आगाही करे के परी। कुछ तो करना पड़ेगा। छोटी को ये पूजा मैं करने नहीं देने वाली, क्योंकि अगर ये पूजा करेगी तो वीरेंद्र पूरा का पूरा इसका हो जाएगा और मैं ऐसा होते देख नहीं सकती। मैं हाथ पर हाथ रख के बैठ नहीं सकती। मुझे कुछ ना कुछ तो जरूर करना होगा। हमें आगाह कुछ करे के परी, ताकि दीदी यह पूजा से हमेशा हमेशा के लिए दूर होइ जाए और वीरेंद्र हमेशा हमेशा के लिए हमार होइ जाए। वीरेंद्र के एकलौती पत्नी हम होई बस। हाँ, जाओ जाओ, मैं भी देखती हूँ, जाओ जाओ। हाँ, मैं भी देखती हूँ कि ये चांद कैसे तुम देखती हो और मेरे पति को कैसे अपना बनाती हो। वीरेंद्र मेरा पति है, सिर्फ और सिर्फ मेरा। और मैं ये देखना चाहती हूँ तुम आखिरकार करना क्या चाहती हो, तुम कितनी गिरी हुई हरकत कर सकती हो मेरी बहना। हे बहिनी लोग, भैया बाबू लोग, आप सबके नहीं पता है, ये मेरी बहन जो है ना, है तो मुझसे छोटी, लेकिन दिमाग मुझसे 2 साल बड़े वाला चलाती है। ऐसा लगता है जैसे वो पहले पैदा हुई, मैं नहीं। लेकिन वो भूल जाती है कि बड़ी तो बड़ी होती है और मैं बड़ी हूँ, तो मैं क्या कर सकती हूँ, उसको ट्रेलर दिखाना पड़ेगा। अब चलती हूँ, मैं भी अपने पति की पूजा करूंगी, मैं भी चलनी में मुंह देखूंगी अपने पति का और चांद भी देखूंगी और अपने पति के हाथ से पानी भी पीऊंगी। देखती हूँ मेरी बहन क्या करती है। छोड़ दे छोटकी, मैं तेरे से बोल रही हूँ, छोड़ दे, तेरा इसी में फायदा है, वो मेरा हस्बैंड है। तोर हसुआ बैंड होई बाद मा, पहिले हमार पति होई उ, तो थरियवा ते छोड़ दे आरतिया के। हम जाइत बाटे अपने पति के थोबड़ा देखाए। दीदी रे, अगर छोड़ देबे थरियवा अबहिन ना, तो तोरे लिए फायदा है, नाहीं तो घाटा, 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 खाली घाटा। हम तोरे घाटा से ना डेराई थी, जानत है, हमार हस्बैंड हो, हस्बैंड। मैं पाँच तक गिनती करती हूँ, he is my husband, तो तुझे ना दूर रहना चाहिए इन सब पचरों से। तू अभी छोटी है, तेरे को बात आती क्यों नहीं समझ में? मैं तेरे लिए बहुत अच्छा पति ढूंढूंगी। तोरे she is my husband का आग लगाई हम माचिस बारी का। उ हमार पति हुए, भतार हुए, और ते और का नाम रहत है ओकर, मनसेधू हुए, मरद हुए, जाने? हसबैंड, हसबैंड, बस हसबैंड। तोर हसबैंड जाए भाड़ में, अब इन्हें घर के मनइयन का मालूम ना है हसबैंड और वाइफ का कहत ही। तो जौन जानकारी हम्मा बाटे, तो हम यहाँ घर के मलकिनिया बनम ना की। मेरी बहन है तू, मैं तुझसे प्यार करती हूँ, इसीलिए मैं बोल रही हूँ, he is my husband, वो मेरा पति है, तो उससे ना तू पीछे हट जा, पीछे, वरना तुझे तो मालूम है, मैं पीछा छुड़ाना अच्छे से जानती हूँ। तेरा हाथ पैर तोड़कर बैठा दूंगी और कोई रोकने वाला भी नहीं होगा, ना कोई टोकने वाला होगा। वही तो मैं भी बोल रही हूँ मेरी दीदी, हमहू तोर हाथ गोड़ तोड़ के बैठाई देबै, केउ ना तोका रोके आई, ना टोके आई। मतलब कि हम्मै ना केउ रोकी और ना टोकी, वही लागे तोहार हम कहानी खल्लास कई देबै। एक दांते कही थी है, चांद निकरिया बाटे, हम्मै दई दे, हम अपने हस्बैंड के जाई परछ ली परछ। चलनी मुँह देखे जाइत बाटे, आ पहली दफा हुआ हमारे, खंड ना कर, खंड खंड। मेरी बहन है तू ना, मेरी बहन है। बहिन बहिन कहि के हमारे आज से पहिले कुल तो लई लिहियो। अब का चाहती हो? पढ़ाई करे के तू पढ़ियो, छोट कपड़ा पहिने के तू पहिनियो, फैंसी बनियो तू, मेकअप किहो तू। आज तक हम बच्चा घतन रहत चली आए हैं, उमर हमार 20 साल होइ गा है, आ तू कितनी बड़ी है? 2 साल तो बड़ी है, 22 साल के तो हियो। हाँ, तो इसीलिए तो मैं बोल रही हूँ, मैं बड़ी हूँ। तो मैं बड़ी हूँ, मैं बड़ी हूँ कई का है? तू हमार उमर छीन लियो, हमार कुल छीन लियो, हमार कपड़ा लत्ता कुल छीन लियो, तो तुहैं का लागत है अपन मर्दा हम तुहैं दई देबै? नाई देबै। हमार बहिन भला हुआ तू, लेकिन वसे पहिले हमार सौतीन हुआ तू, सौतीन। हमार सौतीन हुआ तो हम तुहैं खुश ना रहई देबै। तुहैं अपने मर्द से हम पीछा छुड़वाई के मानब, पीछा। तेरे रोने से ना मुझे कोई फर्क नहीं पड़ने वाला। तू रो, बहुत तेज तेज रो। हम तोका खरती नाई रोइती है, हम अपने फूटी किस्मत पे रोइती है। तोका का लागेती है, सब तोरे वरी रही। ये दीदी, लास्ट मौका दीती है, अब हम तोका बर्दाश्त ना करब। बड़ी बहिन हो तो एके मतलब ई नाई हमार कुल छोड़ लेबे ते। आग लागा, यहाँ हुआ ती का जाती है? का करती हो दोनों जनी? हे छोटका बड़का। वीरेंद्र जी, मैं तुमसे पहले ही बोली थी, तुम्हें फैसला करना होगा तो करना होगा। अब देखो क्या हो रहा है, तांडव हो रहा है ना तुम्हारे घर में, और तुम्हारी माँ, बहन, बाप, भाई और खास करके तुम्हारी भौजाई देखेंगी ये सब तो क्या कहेंगी तुम्हें, क्या कहेंगी? काव कहिहैं, काव कहिहैं? देखा वीरेंद्र, तू कितना बड़ा मूर्ख रहे हो कि एका बियाह लाए हो अपन यहाँ पे। हमरे इज्जत के फलूदा बनी जाई, फलूदा। आय? तोहरे लोग हमार मान मर्यादा रखे ना चाहती हो का? वीरेंद्र जी, हमरे दीदी से कहि दियो, कहि दियो थरियावा छोड़ दे, नहीं तो का मुआई देबै आज। ई मुआई देबै का होती है? का होती है मुआई देबै? हम तोका मार देबै। I kill you. हे अम्मा, अम्मा, तहीं फैसला कर अम्मा, कौन बरत रही और कौन नाई रही अम्मा? दहिजरू कै पूत, पहिले आग लगाई दा, फिर अम्मा से कहि दा, अम्मा मुँह मा पानी भर का कुल्ला मारो कुल्ला। हाँ, आग बुझावा, तो आग बुझी। वैसे जहाँ तक रहा भूखी का बात, यक्का भूखी नाई ही, आ लड़त यस ही जैसा पागल कुतुइन। सासू अम्मा जी, ओ सासू अम्मा जी, कुछ कीजिए सासू अम्मा जी, ये हमारे बहिन ना नागिन है, नागिन। ए सासू अम्मा, आज का हम्मै डसती है, बिहान का आप सबका भी डसी। सासू अम्मा ना कहती तो नीक ही रहती। आंटी जी, मेरे बहन को समझा लीजिए, मेरी बहन बहुत खतरनाक है। अभी हम्मै आंटी काहे कहती है हो आंटी? तहीं तो कहे है हम मम्मी जी ना कहो, अम्मा जी ना कहो, माँ जी ना कहो, सासू अम्मा ना कहो, एके नाते आंटी कहती है। ये आंटी आंटी ना केका कहती है, आंटी वांटी केका कहती है हो? आंटी माने होत है चाची, मौसी, जवन समझ ले। देखा नानी लोग, ना तोहरे लोगन के हम चाची होई, ना मौसी होई, ना बुआ होई, और ना ही फुफ्फा होई। तोहरे लोग हमें कुछ ना बोलो, कुछ का माने कुछ। ओ बुढ़ी, बुढ़ी, इसको समझा ले, ये बहुत खतरनाक लड़की है, मेरा थाली ही नहीं छोड़ रही। बूढ़ा गजब फंसी है, बुढ़ी। का रे हमार मजा लियत हौ तन्हरे दूना मिले? मजा लियत हौ रे? नाही सासू अम्मा, हम मजा काहे लेबा? सासू अम्मा हो। नाही सासू अम्मा नाही, बुढ़ी, ए बुढ़ी। अब मटका ना मारे, तमाचा दांत कुल झरी जाई, जानो? सॉरी सासू अम्मा, सॉरी। ओ शैताने का औलाद, हमारी बात कान खोली कै सुनी, अपने ही दूनो नानी कै ना, हमरे आँखिया खजुरावे आवे ना दिहे, ना तो मार मार इनका लोगन का हम नक्शा बनाई देबा वो थोबड़ा का। हे अम्मा, त कहाँ लइके जाई दूनन का? घर द्वार त हमार इहे हुआ। घर द्वार तोर इहे हुआ, तो अबहीं न ते सोच तोर घर द्वार हुआ, लेकिन जहिया हमरे पतोहिया के पता चली वहिया का होई तोर, कुछ सोचे वोचे है? नाही, नाही, त सोचत होबे हमार मेहररुआ बड़ी नीकी है, नाही कुछ बोली, इनका लोगन का अपने घर में रखी। नाही सासू अम्मा, हम यका अपने घर में ना रखब, बजितनिया का बड़ी बाजती है बजावा। तुझको मैं अपने घर में नहीं रखूंगी, तू मेरी सौतन है, सौतन। अच्छा, उ तो दैवे जानी के केकर सौतन हुए, आ के केका घर से बैलाई। बस एक बेरी दखिनाही का मालूम चले दिया। मन से जतना होए पाई वतना छुपाइब, लेकिन जहिया मालूम चला, वहिया बैंड बाजक संगरी संगरी तासा बजी तासा। और हाँ, सैतनवा, मुँह चिदुरा, मुँह बौना, इन्हन का लइका चला जा, चला जा इन्हन का लइका, नहीं जौन तमाशा करत है ना, तमाशा करे लायक छोड़ब ना, ना तोका ना यक्का। हे राजा कइला बियाह तू मोटा जइबा हो, खइबा मेहरी के हाथ त कुटा जइबा हो। अउरी हाँ, जौन बोले हैं ना, होश हवास में बोले हैं, गांठ बांध लिहा बतिया हमार, नाहीं त मारी मार तोहरा लोगन का सार देबै पीठी, अउर आगे त समझते हुआ बा। छोड़ दे छोटी, छोड़ दे, नहीं तो तेरा फायदा नहीं नुकसान होगा। दीदी रे, ते छोड़ दे, नहीं तोर नुकसान होई, हमारी नाई। हे राम, तीन मेहरारू के बीच में हम फंसी गयन, अब जाई तब कहाँ जाई?